का सो काका, हियाँ का करत अहा? पारस पाथर हेरत है। अरे, हियाँ गछिया में कौन पारस पाथर ता हेराना? तो का पक्का में मिलत है का पारस पाथर? काहे गुस्सात अहा यार काका? फालतू बात जिन करा करा। सेंटर फ्रूट यार हमारे एक गिर गया है इमा। काका, काहे मुछिया मुड़वाइ लिहा, बहुत खराब लागत है। खराब लागत है और कौनी तरह लागत है, ये हम सब जानत ही। अब फालतू बात उल्टवासी बोला जिन। थर्ड जेंडर वाला लागत है काका। शांत रहा बस, फालतू बोला जिन करा। तोरे मारा जौन है, जहाँ जा। कस काका, तोका देखत है, 4-5 दिन से ही आवत है, अकेले बैठा रहत है, का बात यह, कुछ समझ में नहीं आवत है। अरे तो अकेले आए जी, तो अकेले न बैठब का, चार जने बैठब यार? अरे यार। क्यों यार, उहे उल्टवासी बोलत है यार। अरे पार कहा देखत हा, सब जने एक एक दू दू जने बैठा हा, तू आवत यहीं अकेले बैठा रहत है। तो वो सब अकेले आवत ही जो अकेले बैठा थे, ये तीन जने आवत ही, वो तीन जने बैठे, ये चार जने आए, वो चार जने बैठे, तो हम तो अकेले ना आए ही ना, तो कैसे चार जने बैठब? हियाँ का केहू मिलत है थोड़ो यार। अरे हियाँ इतना जने आवत हैं, केहू तो मिलते हुए।